करत हिन दादा, ये तीनों मिली मिल के अबहीं तक खाना नाई बनाए पाइन ही। हम तो कच्चा होइ गए इनसे तीनों से। अरे का बताई झिनकू क अम्मा, एक समय रहा, सुबेरे उठत रह्यू, गोबर पानी करत रह्यू, नादा सानी करत रह्यू, ऊपर से खनवो पानी बनावत रह्यू। लड़किया उधर रुआवा करत रहे, दौड़ के लड़कौ चुपवाई लेत रह्यू, दौड़ के खेतवा में पानी दे आवत रह्यू। अरे का करबो, समय ढलत है तब ऐसे हुअत है। अरे का करबो झिनकू बप्पा, जब पैरू घट जात है तो दूसरन के भरोसा रहत है। अरे अब तो ई हाल है कि पता ही नाहीं चलत है कब सुबियर भा कब संझा भा, जब मांगव ना ई तो मुँह तक पानी ना जाए। अरे झिनकू क अम्मा, अबे कहबे तो सब कहिहैं कि कहत ही हैं, जब हम सूरत रहेन, सुबियरन उठत रहेन, नहात रहेन, धोवत रहेन, कपड़ा लत्ता पहिन के भला जात रहेन बहिरवा, चाय पानी तो पियावत रहेन, खाना पानी तो खाए आवत रहेन। अरे हियाँ तो तीन तीन जनी हीनी, लेकिन ई नाई होते कि समय से खाना पानी पहुँचाए दिए। अरे उ तो हइये झिनकू बप्पा, तुम्हें कष्ट तो होबे करी। रुको गोहराइत है, देखी ते कौन पता कोनो बनाए लावे। मोटकी, अरे ओ मोटकी, ललकी, कहाँ ही रे? ओ पुरबहवा। अरे ओ ललकी पतोहिया, सोई गई रे कुल का? अब बताओ, अभी हजिन सोए समय है? अरे जब चिरई चिरिंगुर सोवे, तब बुधना रोटिया पोवे। वही वाली हाल है इनके सबके। हाँ? का हो अम्मा, का करे बलायु है? आई गयू, आई तो हाथ झुलौते आयु। तू का इतना नहीं जान पड़ा कि बूढ़ा बूढ़ा बैठा बाटे तो उन्हें सबका चाय पानी दिए टाइम हो गवा। का ले आई अम्मा, कहाँ से ले आई? अबहीं तक हम चूल्हा तक कहाँ गयन? अबहीं एक बोझ सादा मीज पीट के अउते हन। आई या मोर मैया, ओए रे दादा, अबहीं तो चाय नहीं बनाई रे जुल्फे हवा। का करी अम्मा, अरे वह जौन तहन निक्की भैंसिया मटकी गदहवा पतहिया ही, उ सुबेरन से हमरे जू काट की है। अरे कहा थी दिवाली आवत है, दिवाली आवत है, मकरी की जाला लाग है, काकरोच टहरत है इधर उधर, किरवा फतिंगवा टहरत है, हका सफाओ, अब अपना गईनी पथरी मल्ली ही। अम्मा हो, अबहीं तक सादा मीजन पीटन, अब जब घर दुआर लीपब, तो महतारी हम चूल्हा तक ना जाए पइबे, चूल्हा ना बार पइबे। मैया मोरे मैया, तो मोटकी तुम्हें ऑर्डर डलावत ही वल्ली दादा। ए अम्मा, हम्मे ऑर्डर डलाए दिहिन ही, अपना गईनी घर में वल्ली हिन। अरे वीडियो कॉल आवा है, वीडियो कॉल। अम्मा हो, जब हम छटकनों से कहन, तो वे कहें कि जब तक हम दुई बोझ घास काट लेके नाई बे, तब तक घर के एक्को तिनका मत छूबे। अच्छा रुका, हम मटका के बताई थे। ओ मटकी, मटकी रे! के हुए? का अम्मा? अरे देखत ही झिनकू क अम्मा, अबहीं पतोहे तहार सोए के उठिन बाटे। अरे अबलिक हम जाइत तो बहिरे चाय पी के आइ जाइत। आई अमर भैया, ये अम्मा केहू गलती नहीं है झिनकू बप्पा, सब गलती हमार है। अरे अबलिक हम जाइत तो दुई कुल्ला चाय बनाई के ले आइत दादा तुम्हें खातिर। अम्मा हो, जो तोहरे क्यों ना हुआ तो तू काम करती हो, कहती ना मटका से चाय बनाई लेके आवे। ए अम्मा, हमार पिरात है मूड़, और हम चाय पानी ना बनाए पइबे। और तू का का भा ललका, तू चाय पानी ना बनाए पइबो? चाय बनाए तब घर दुआर लीपो सही तो। अम्मा हो, जेके मूड़ पिरात है तेकरे नींद नाय लागत है, इनके सब नखरा हुए, वल्ली सुअवत रही तब आई नहीं, अब कहती मूड़ पिरात है। करिया मोटकी, करिया हथिया, तहार मूड़ पिरात है, तू अबहीं तक ये कुल्ला चाय बनाए के नाय आई पाई सी, ऊपर से तू हमसे जबान लड़ावत रही हथिया। अम्मा हो, चूल्हा चक्की तो पुरबहा करत रही, तो वह कुल्ला चाय बनाए के नाय दे पाई नी, जो हमार काम है तो हम करब। आई मोर मैया, अबहीं तो तू चाय नाय पीऊ अम्मा। हाँ भैंसियो, बनाई के दिहु तो रहा। ये मोटका, ये ललका, जा दुनो जनी साफ सफाई करो, मकड़ी जाला वाला छोड़ाओ, और हम जाए के चाय बनाए लेके आई थे। और मारो कटौना दुनो जनी। ये मोटकी, जौन कोठरी सफाइस तू, तनी ढंग के सफाइस, ना तो जो कहूँ राम दिनवा से बताए दिहन ना, तो मुंगरी के मारी पड़ी तोहरे। ठीक है अम्मा, दिवाली का त्योहार है तो सफाया दीत है, नहीं तो ई कुल हम ना करे जाइत। चलो ललका, चलो सफावा जाए। अरे हे ललकी, अरे देखिस रे, देखी ना तो तू सीढ़िया पर से कहीं बाहर आए नहीं पड़िस। अरे नाही अम्मा, हम देखी तो परेशान ना हुआ। अरे बूढ़ा, तू जिंदगी भर नहीं पछलियो, हम जो गरीब गिरी मर जाई तो तुहे कौनो चिंता नहीं है। साफ सफाई करी दादा, हमहू बाहर टहर ली, नाहीं तो अब्बे दुनो मिली कहिहैं कि हम बाहरे का बोलते साफ सफाई करी के बात है, अब ये टहरत हिन। आया मोर मैया, अरे बहिनी, यही मेर पतुआ होए चाहे दादा। वा देखा, हमरे पुरबहवा घास काट के आए और तुरंत ही साफ सफाई में भिड़ गए। हाँ बूढ़ा, अब जो कहूँ बैठ जाइत तो नको नक ऊपर होइ जाए, और जब करे लागेन तो हमार पतहिया, हमार पतहिया करत हिन। अब भैया बहिनी लोग आपस में अपन घर सफायो, अरे जा सफाई लो घर द्वार। देखा तो पतोहे हमार कितना काम काजी है। हाँ, आप सबका दीपावली और धनतेरस के बहुत बहुत शुभकामनाएं। सुनो भैया, दीपावली में लक्ष्मी माता आप सबके मनोकामना पूरी करे। और सुनो, हमारी वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो, ताकि हमारी सारी वीडियो आप सब तक पहुंच जाए।